आई देखो दादा, भतार काटी कानी कौन हमार कंडवे उठाए के लइके जाती बाय। आ देख लियाइत ना तो उनका भतार काटो क हम मंगिया के बरवा बीन लियाइत। हाँ, हरजइयो कान के हुए हमार रोज परकी ही, आ रोज कंडा चोरा चोरा लइके जात ही। देख पाइत ना तो इज्जतिया पनिया कुलन के हम बनाए दियाइत भतार काटो के। हाँ, खाली एक दाईं देख पाइत ना, तब उनका हम इज्जत पानी कुल उतारी लियाइत, एक्को करम उनका छोड़ित नाई। वनहु काव जान जातिन कि फुलगेना पाले परी हिन, भतार काटो लोग। आय आय, पाथ नाई पइहैं। हाँ, गोबर इतना हम लाए लाए, पाथ पाथ के हम इतना कंडा धरे रहन दादा हो दादा, हमार कुल कंडवे उठा उठा लइ जात ही भतार काटे लोग। अरे गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे, बेजोड़ बाड़ू हो। गोरिया चांद के अजोरिया नियर गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे, बेजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखा, बेजोड़ बाड़ू हो। हे फुलगेना हे, सुनो। चुप मार के चला जाओ कल्लू, हमार मूड एकदम खराब बा, जान लियो। हाँ, एकदम मूड हमार खराब बा, हम तोसे बोले मूड में नाई बाटी, मजाक मजाक का हमसे ना करो, जानियो। दिमाग हमार बहुत खराब बा आज, जान लियो। आय, भैया बाबू, ई का होई गया का? अबहीं तो एकदम शांति से खड़ी रही। खाली एतने तो एसे हम कहन है कि फुलगेना हरिया सुनो, एतना काहे भड़कत बा? पूछी एसे का बात बा? अरे भाई, का बतइबू कि बस गर्म हो जाबू तनके घड़ी में तू। नाई बोलबू, नाई बोलबू। का बात है, पहले बात तो बताओ। तुहे बताए से हमार कंडा वापस आई जाई? कौन कौन भतार काटी दहिजरक पूत उठा उठा लइके जात हमार कंडा। देख ले तो पकड़ के हम गटैयन के मिमोर दी धोला के मरी मुराई जात हम दहिजरक पूत लोगन के खटिया निकरन ना भगवती माई लूट के लइके जाए। सुबेरे संझा लाए लाए हम गोबर काछ काछ से पाथित बाटी। अब भतार काटे लोग अइहें हमरे भिटौर पर से कंडा उठा उठा ले जा ले जाए, बनाए बनाए खाना बनावत ही। मने खैरात में का हम पाथित बाटी, मेहनत करित बाटी। एक दाईं देख लियाइत ना, तो वही लागे इज्जतिया पनिया उतारी दियाइत। अरे तो यमे है कवन बात बा? यकर पता तो अब हम लगाई दी थे कि ये चोरा चोरा लइके जात बा। तो यमे है यतना गरमाए वाली कौन बात बा? हम कही कौन आफत आइगा है? यही कती तू कहत हो हमसे बोलो ना, मजाक के मूड में नहीं बाटी, मजाक हम करत रहन तुमसे। जवन सार लई गे होई, ओकर तो हम सारे घर फूंक दिया भाई, जान लियो। तो लेकिन कैसे कल्लू तू पता लगाइबो कि हमार कंडवा के लइके जात बा? अरे ई कुल काम तो कल्लू दाएं बाएं हाथ के खेल हुए। कंडा कौन बात है, गउँवा में कहूँ चोरी चमारी हुआ थे, केकर बहिन बिटिया आई, केकर गई, केकरे घरे नात बात आई, नी कुल के खबर हम्मे रहत बा। ऐसे तैसे ना जानो, हमार कल्लू नाव है, कल्लू। जानियो, अब्बे पता लगाई दीत बाटी। एक काम तू करो खाली, जौन हम कही तौन कहा मानो, बस अब्बे देखो पता लाग जाई के लइके जात बा। कौन काम हो बताओ, उहो कह के देख लिया थई। अरे तो नजदीके आओ, कनवा में बताई। नहीं, नहीं, नजदीके ना आए, ऐसा बताओ को बताओ। ऐसा वही दिना खेते में बुलायो, कहो नजदीके आओ, अब आए बस तुरंते हमार चुम्मा ले लिहो तू। अरे तो तुमसे हम प्यार करी ले तो फिर चुम्मा दे दियो तो कौन आफत आइगा है? कनवा लाओ बताई, आज नहीं ले चुम्मा। बताओ का हो, बताओ। ऐसन है फुलगेना कि वही खटियवा के लगा चलो लुकाए के बैठो, लुकाए के बैठो और अब क्यों ना क्यों कंडा आने आई, बस पता लगा लिया जाए के लेके जा है। हाँ, ई बात तो कहो, लेकिन ई बतिया हमरे काहे नहीं सूझा? चलो अच्छा लुकाई जावा जा, बस जे आई तेका रंगे हाथे आज पकड़ा जाई। चलो बहिनी, क्यों बाय नाई, और लाओ मजे से एक झउआ कंडा भरी के लइके निकल ली, नाई कहूँ फुलगेनवा के माई दादा देख लिहिन ना, तो बेइज्जती ऊपर से होई और गांव भरे में पूरा थू थू होई जाई हमरे इज्जत के। लाओ जल्दी से भर लिए, लइके निकल लिए यहाँ से। तौने क्यों देखत वखत तो है नाई। और लई चली, ठंडी बाय बाऊ, लई चली कौड़ा वड़ा बारी और खानो बनाइब यही चूल्हे पे, गैस वैस अबकी नाई भराइब यह महीना। जब अधिक फुलगियना कई भिटहुर धरा बाय, तब तक गैस भरावे कौनो जरूरत नाई। यही में से रोज एक एक झउआ लइके चलबे और खाना बनाइब और गरमे गरम टिक्कर सेंकब और खाबे। देखियो फुलगियना, देखियो, अरे घर के बेदी लंका ढावे। मने बताओ, ललका काकिए तोहार लइके जात रही, तोहरे घरे आए आए पूछ पूछ कि बहिनी कंडवा पाथिउ, कंडवा पाथिउ कि नाई पाथिउ। अब तुहसे कुल राज उगलवाए के, अब देखो तोहरे कंडा चोरा के लइके जात ही। हाँ तो उठे दियो इन्हें, उठे दियो, जैसे उठिए तैसे इन्हें हम रोकब। चलो बहिनी, एक झउआ भर लिहन, केहू देखिस ओखिस नाई, और लाओ निकल ली यहाँ से। नाई, नाई ललका काकी, हम देख लिए है, तू रुको, अब रुको, अब तोहार हम इज्जत पानी कुल कचरा कई देब। चली थ अपने माई दादा से कहबे, अब पूरे गांव भरे में हल्ला करब कि हमार ललका काकी आए रही, हमार कंडा चोरा के लेके भाग के जात रही, रंगे हाथे पकड़े न तुहें। रुक जाओ ललका काकी, अब तू तनिको हिलियो ना। हाय रे मोरी मैया, ई कहाँ से देखत रही? अरे फुलगेना नाही, अरे हमरे आज लिट्टी चोखा बनावत रहा, यही के नाते हम आए रहन बहिनी आने, और चोरी वोरी नाई करे हम आए रहन, जानते हो कंडा के हम चोरी करे आए दादा। तो ललका काकी जब लिट्टी चोखा बने के रहा, तब फुलगेनवा घरा गए होती, पूछ लिए होती कि दुई ठो चार ठो कंडा दे दियो हमें, हमरे लिट्टी चोखा बनी, तो चोरी करे कौन जरूरी रहा? हाँ, हाँ, ललका काकी बताओ, चोरी करे कौन जरूरी रहा तुहें? मांग नहीं सकत रही हो, अब का मंगती तो हम देइत नाहीं कंडवा। अरे, ई कैसन हल्ला होत रे कलुआ? अब फुलगेना, का हल्ला होइगा, का होइगा ललका? बड़की अम्मा, ललका काकी जवन ही ना, फुलगेनवा कंडा रोज आए आए पाथत ही। अब यतना बड़ा घूर तैयार कराए रही, अब ओकर रोज कंडा ये चोरा चोरा लेके जात रही। अब फुलगेनवा यही परेशान रही, तो हमसे कहिस, तो हम कहन कि अच्छा ही लुकाई के देख, अब जे लेके जाई, ते अब खुदे पकड़ जाई। तो ललका काकी मिल गई, रंगे हाथे पकड़ गई। जाओ तू ललका, यस बाटिउ दादा तू। अरे कहे होती तो दुई चार कंडा, 10 कंडा उ दई नाई दियत, आ चोरी करे कवन काम रहा? अरे बड़की जीजी, गलती होई गए। अरे हम नाई जान पाएन, हम कहन का मांगी दुई चार कंडा कत्ती, और ला उठाए ले चली। आ हमें का मालूम रहा दादा कि यस बेइज्जती होई, नाई तो हम का करे कंडा छुए आइत। ललका काकी धई दियो इज्जत से, धई दियो, बड़ा मेहनत से हम पाथित है कंडा, जान लियो, धई दियो, नाई यक्को करम हम बाकी लगाई नाई, जान लियो। नाई, नाई, फुलगेना बहिनी, तहूँ हल्ला गुल्ला ना करियो बहिनी, बड़ी बेइज्जती हमार होई। और हमरे एकरे बाऊ जान गई ना, तो हमार हाथ गोड़ तूर दीहैं मारी के बहिनी, कहूँ कहियो ना, नाई बड़ी बेइज्जती होई, कहिहैं जात के ठू कंडा चोरावे आए रही। हाँ बहिनी, कहियो ना, अब गलती होई गई, अब हम जिंदगी नाई आइब कंडा उंडा आने दादा। अच्छा ललका, अब इज्जत आपन चाहो तो चुपाई मार के चली जाओ यहाँ से, चली जाओ आँखी के सामने से। और तहूँ जा रे कलुआ घरे जा, तोर माई हेरत बा कब से तोका, हैं? तो यहाँ का करत है तब? अरे बड़की अम्मा, नाई जानती हो, बड़के बप्पो यही वलिया गईन है, तो हम कही कि के जाने कहाँ जात है, तो हम उन्हीं पिछवा पिछवा चला आए हैं। तो उदी फुलगेनवा यहीं बैठी देखे सोचान ही, और गरियावत रही, बड़ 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 करत रही। तब हम उसे कहन कि अच्छा रुक जा, पता लगाए दी थी। बड़के बप्पा ही वलिया गईन है बड़की अम्मा, हमें लागत है कि पूर भाई के यहाँ गईन है। या दहिजरक पूते एकर खटिया निकरे ना, भगवती माई लूट के लइके जाए, यनसे तो हम और परेशान होइ गए बाटी। अच्छा तै जा घरे, तोर माई हेरती बा, हम उन्हें हेर के लइके आई थई, जा। ठीक बा बड़की अम्मा, हम जाइत बाटी घरे, जाओ, लेकिन बड़के बप्पा पीछवा जाओ, अबही खेतवा कोनिया गई हैं। बहुत बढ़िया जुगाड़ लगायो कल्लू, जौन हमार पता लग गए कि कंडा किए चोरा के लइके जात रहा, नाई तो दादा हम ऐसे पाथत पाथत हमार कुल कंडवे गायब होइ जात। अरे, ई कुल हमरे दाएं बाएं हाथ के खेल है फुलगेना, तू टेंशन ना ले, तोहार सामान के उठा के लइके जाई, तेकर हम सारे घर फूंक देब, तेकर रहे नाई देब गाँव में। यही अदा पे तो हम तोहरे मर मिटीला कल्लू। तो अब तो एक ठो पप्पिया दे दियो फुलगेना। अच्छा अब जाओ, नाई तो केहू आए वही जाई देख लेई, तब हमरे का बड़ी बेइज्जती होई। जाओ बिहान हम आई मिलबे खेते में।